बाटे बड़ा नीक के अमवा का अचरवा, सजि गा बाटे, सजि एकदम। या बड़की जीजी, खइते बाटे, अब्बे खाना तैयार होइ जाई ना, तो या अचार धई के खायो, खायो, अब की अचरवा हम बनाए रहेन। हाँ, जना नीक लागी ना, तो हम्मई कह्यो, हम्मई। देखे में तो नीक लागत है, खाहू में नीक लागत है जीजी, ई नाई बात बाटे कि खाली देखइ में नीक लागत है हमार बनावल चीज। हाँ, खाए में तो उंगरी चाट जाओ, उंगरी। हाँ, अच्छा रहइ दे, रहइ दे, एतना ना करावा आपन तारीफी, अपने आप तारीफी तू कइ डारत ही एतना कि हमन के पचत नाई है। जा हमारे ललका जिज्जी, जे तोहरे लोग नाई करबू हमार तारीफी, तो हम अपने से कइ ढारित है। यम्मा कौन बड़ी बात है, आ कौन बड़ी बात है, कौन गलत बात है? जा हमार दखिनहा, तू अपने से अपन तारीफी जौन करे लागत हो ना, हमन के पचत नाई बाटे, हजम नाई होत है ये हमार दखिनहा, यही के नाते कहित बाटे, अपने से अपन तारीफी कबो नाई करे के चाही। नहीं, नहीं भौजी, अच्छा बना बाटे अचार, हमहू खाए हैं, बड़ा नीक लागत है तोहरे हाथे का अचार। हम तो कहित बाटे, जब जाए लागब अपने घरे ना, तो हम्मे दई देहो एक डिब्बा। काहे नाई देबै हमार बहिनी गुटुला, काहे नाई देबै? ये हमार बहिनी बनाए के रखा बाटे, ढेर बाटे, ढेर। आ तुहे ना देबै त केका दिए जाब तोहरे दीदी लोगनी के? जे जाए लागे त याद दिलाए, याद दई देबै। आ छोटू भैया के हमरे हाथ का अचार नीक लागत है, आवत हईन त सबसे पहिले अचरवे के बात करत ही न अचरवे का। रहइ दियो, रहइ दियो, अब खुशी के मारे दूधे में ना नहाए लागो। चुपाई मार मार काम करावा अपन, जानियो। आ आग लागई जिज्जी, तुहसे हमार तारीफी हजम नाई होत है, ललका जिज्जी से पचत नाई बाटे। का करी हम, कहाँ चली जाई दादा? ना खुद से तारीफी करबू, आ जा हम करे तो बाटे ना अपन तारीफी अपने से, तोहरा लोग मुँह में बात काट दियती ही। जा ये दखिनहिया, तहूँ बाटे बहुत मजाकिया है, ये बहुत है। हाँ? लेकिन ललका जिज्जी, हम हकीकत बोलित है, हकीकत, हम झूठ नाई बोलित है, राम दे। हाँ, बड़की जिज्जी खाना के पूरा घर भर तारीफी करत है, नंद के बादे, बूढ़ा के बादे। आ हमरे खाना के तारीफी खुद हमार बड़की जिज्जी नाई करत है। कौनो जरूरी है खाना के तारीफी करे तबे खाना खाई जात है? खाना नीक बनाए और का चाही? तू एक लड़िका का महतारी होई गई, लेकिन अबहिन बुद्धिया लड़िकन घतन बाटे, लड़िकन घतन नाई समझदार होबू कबो। जा रे जा हमार बड़की जिज्जी, एक लड़िका के महतारी रही चाहे चार लड़िका के महतारी रही, लेकिन तोहरे बुद्धि यहाँ घर में काम आई तोहरे, जानियो। 100 टका सच बात बोले बाटे दखिनहिया, हमरे दिल का छुई गई, दिल का। अरे त हम हइया बाटन अनोखी अनमोल, जानियो ललका जिज्जी, तू हम्मे कम्मे आँके रही, कम्मे, हम कम्मे नाई बाटन। अब का बताई दखिनहा भौजी, तोहरे केतना ना मजाकिया फनी है, के भैया नाई बाटे। तू है बाती में, बाती में हंसाई दियती ही। देखा बड़की जिज्जी, देखा तू काहे नहीं बोलती हो, बतौती नहीं इनके लोगन से कि हम अनोखी हैं, अनोखी। हाँ, हाँ, ठीक बाटे दादा, ठीक बाटे, तू अनोखी नाई, अनमोल ही, अनमोल। हाँ, सबके आँखी का तारा हुआ तू। तू नाई रहबू त जानत नाही, घरा घर नाई रही जाई, शमशान बन जाई, शमशान, घारी बनी जाई। और नाई त का, हम रही रहे त घरा में सबके कमी पूरा होत है, सबके। वैसे बड़की जिज्जी, कलुआ कहाँ है? बिलगात नाई है, देखे नाई ओका आज सबेरवे से, पढ़हू नाई गए है। इम्तिहान मूड़े पे आवत है, मूड़े पे, लेकिन ओके पढ़े लिखे का नाई बिलगात है। ए हमार दखिनहा बहिनी, तोहरे बेटवा के संगरी संगरी हमार बहिनी जवन है, एक ठो सलोनी बिटिया, वनहु गायब ही, वनहु के नाई पढ़े लिखे के बिलगात है। कहिया कल्लू भैया जइहा पढ़े त हमहू जाब, नाई, नाई जाब। हाँ? हमरे घर में काम करे से लइके पढ़े तक सब हिस्सा पटीदारी ज्यादा करत बाटिन। हमरे घर में एकता नाई रहि गा बाटे, अब नाई रहि गा बाटे। सब चाहत ही न लगिया लगिया लइ लइ खाई पी और रही। सही कही बड़की जिज्जी, सबका यह मोटिव बाटे। ये हमार बड़की जिज्जी, अब तुम्हें हम का बतावे जाई, हम तो का बताई जिज्जी, कचाई गए हन, कचाई हैं घर दुआरवा से। ललका भौजी, लपक के भितरिया से उ ले अउती करछुलिया, चलाई देतन दलिया तनिक भरे। हाँ, भगवान पकौता है तोहरे लोग, गली वली नाई। अरे बहिनी, गुदरी के दाल हुआ, गुदरी के दाल गली जाई गले, तू टेंशन ना लियाओ, हम लाई था करछुलिया, ठीक है? हाँ, तनिक जल्दी लेके आवा भौजी, नहीं जानत नाई हुआ, बच्चा लाई वाला नहीं जर वरी जाई। ए मोटकी, मोटकी रे, हले, हले, घरे घरे मांग के लइके आए बाटे। देखता दखिनहिया, देखता बूढ़ा का मांग के लइके आए बाटी दादा घरे घरे। हाँ बड़की जिज्जी, हाँ, हमहू देखे चाहिता बूढ़ा का लइके आए बाटी मांगी का। देखा रे, देखा मने घरे घरे मांग के लइके आए बाटन घरे घरे, तो नन के कौनो परवाहे ना बाटे हमार, हाँ? गए हैं, एतना लाखन के जबान सबके सामने फैके हैं, फैके हैं, तब मिला बाटे हमार। वाह, वाह, हमार सासू अम्मा, हमन के नाक तू ऊंचा कइया बाटी, कटाए कहाँ आई दादा? राम, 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 सासू अम्मा, का देखी थे हम? का तू मांगे गए रही दादा, का मांगे गए रही? हाँ, घरा नहीं बना रहा, घरा। अरे देखेन घरा कि कुल हमरे बिटियावे खाई लीस, हमरे बिटियावे। तोहरे लोगन के कहे का मतलब आ रहा, तोहरे लोगन के करेजा अरेजा निकरी गए रहा, बाहरे कूदत रहा, हमरे बिटियन के खाद देखी, नाते कहन जाई मांग लई मांग, तोहरे लोगन के ढेड़वा भरी जाए। बूढ़ा, तोहरे सही में नाई दिमाग होई का बाऊ? हैं? नाई होई दिमाग? अरे एतना नाई जरी पाखी रहन, हमरे बना के नाई खाई लेतन, कौन जरूरी है तो मांगे जाए के? हैं? इहे सोचत रहे होइहैं गौवा भर कि बूढ़ा के नाई बना है मनाओ। अरे नाही, नाही रे घुघटाही जुल्फाही, ऐसन कौनो बात नाही, हम बताई दिहन, बताए कि बनाए रही हमार पतोहिया कुकुर जुठार दिए रहा, यही के नाते हमार पतोहिया नाई खाई। त कहन आई तोहरे लगन के लइ ली, लइ ली दुइ दुइ ठू, हमार पतोहिया खाइ ली है। वाह अम्मा, कहिया से एतना पतोहियन का मोहाए लागे, कहिया से? अजरिया जाए, ई मोहाए का लक्षण देखात बाटे बहिनी, मोहाए के। अरे ई नाक कटावे का लक्षण हुए जानियो। सरासर बेइज्जती, सरासर बेइज्जती, खाली बेइज्जती, खाली बेइज्जती। पूरे गांव भर म कराए आई है बूढ़ा। देखो, तोहरे लोगन के वजह से लाखन के जुबान हम पाई क्या बाटन दूसरे के आगे, जानियो? आ तोहरे लोग ऊपर से हम्मै काव सुनावत हयू, बेइज्जती हम करा के आए बाटन, बेइज्जती, हैं? अरे बेइज्जती त हमार भय बाटे तोहरे लोगन के कारण, गएन गाँव भरे मांग के लाए हैं यार। या दो चार मनई त मनाओ, कई दिन मनाओ। भेली भूजा खरती गयू तो नाक कटाए आई हमनी के, हैं? का गौवा भरे में इज्जतिया रहि जाई हमरे बाबूजी के, का रहि जाई इज्जतिया? हजारी हजारी जुल्फैया, ये जेरा के हाथ है तोरी ये जुल्फी उखाड़ ली, आ उखाड़ उखाड़ इतना मारी, इतना मारी, इतना मारी कि हलवा ये गोड़े में जाए गिर। बस बूढ़ा, बस, बहुत भय तोहार, चुपाई जायो अब, अब चुपाई जायो, मुंह से एक्को बोली बाहरे नहीं डरिया, चाहे नहीं जानत नहीं हो, वह लड्डू मुंह में उड़ देब तोहरे, जानियो। मोटकी, देख, हमार बिटिया खाई लिहे रही, यही के नाते हम मांग के लाए बाटेन, ये में हमार कौनो बेजान नहीं बाटे, जानिए। ते हमार बुढ़वा मिलके हमें बान्यो, आ हमें मारियो, आ ऊपर से सबेरे सबेरे धमकायो आया है, पानी बाल्टी लइके जाने, त डर के मारे हमार बुरी हाल होई गरा, बुरी हाल। यही के नाते कहन जाई मांग लाई गौवा मई के, नहीं त बहिनी है एक बेजाह पाई का मोटकी हमनी के कोसी। नहीं कोसब, नहीं कोसब ए बुढ़ऊ। जानियो, तोहरे केतना हमरे सत्यार नहीं बाटे ना रे, हमरन के काम काज रहत है। तोहार आ तोहार बिटिया बहुत सत्यार है ना, त जाके आपस में खेल ले, आपस में, हमरे संगरी ना खेले के कोशिश करो, जानियो कि नहीं? कह देखो, देखो ये मन बड़ैया, ये तोर मन बड़ैया हमें नहीं नीक लागत है, ये मन बड़ऊ, तू कम्मे नाई हो। अरे दादा हो दादा, हमार बड़की जीजी कम्मे होई जाए, आ तू ढेर में होई जाओ, नहीं बूढ़ा ढेर में, हैं? अच्छा रे अम्मा जा रहा है, दे रहा है, जा, जैसे लइके आ बाटे ओका दई आ जाने। अब का जाबै दिए, अब का जाबै दिए, अब नाई खाबू तोहरे लोग त हम खाई लेबै जानियो। आ कहा सासू अम्मा, तुमसे क्या कह दिए रहा कि लड्डुया पूरा वराई गए, आ क्या कह दिए रहा? भतार काटो घुघुट्टा हो। तुही लइके आए रही हाड़ी पटली देखावे कि देखा, देखा कुल नंदिया खाई ली, हम अपने काचू किया कह दिया वराई गए। देखात नहीं रही लइके कि ये गंजी बचा बाटे और तिलौला के लड्डुया का कान कहाँ चला गया, नंदिया खाई कि क्या खाई? हाँ बुढ़ऊ, उ तो बात ठीक बाटे। हाँ, लेकिन हमार बड़की जीजी चालाकी की कुछ आगाही लुकवा के रख दिया रही रख है। अच्छा, तबई तो कहन तभिनवा रहा ढेर, अब थोर कैसे होई गए? इनके लोग कम चालाक नाई ही रे दीदी। हाँ बहिनी, चालाक तो हइये हइये, इन्हन के दिमाग न कब हमरे न पढ़ पाइब, आ इन्हन से आगे त कब न हमरे बढ़ पाई। हाँ? कही तो है बुढ़ऊ, जहाँ से लइके आए बाटियो, सन्ने में वहीं लइ जाकर रखिया, वो रख, नहीं जानत नहीं हो। हमरे बड़की जीजी के पारा हाई फाई बाटे। अब्बा इतना पिजाबू तब हमरे बड़की जीजी गुस्सा मा झलसी जाई मुहा हुआ, हमरे बड़की जीजी के देही मई की आग निकरत है बही। हजरिए जाए, इन्हन खातिर गाँव भरे में गयन, हाथ फैलायन, मांगेन, हाँ, ऊपर से देखा, ऊपर से देखा, हमरे ही ऊपर गुस्सा उतारी जात है दादा। तनिको, तनिको यहाँ घर में हमार रवा रोजी है, ये नहीं बाटे, तनिको। का बोली बुढ़ऊ, का बोली तू? का बोलन रे मोटकी, का बोलन? यह कहन कि तनिको यहाँ घर में हमार रवा रोजी नहीं बाटे, तनिको। वैसे पहले का तू बोली हो? वैसे पहले, हाँ, वैसे पहले बोलन कि तन्हन करती गयन गाँव भरे में हाथ फैलायन, आ तन्हरही हमार रवा रोजी नहीं करत है या। का कहियो, हमरन खातिर तू मांग के लाए बाटियो, हमन खातिर? अरे हमरे मरे लागब त हमन खातिर नहीं मांग के लाइबू, जानियो? वो अपने बिटियन के बचावे खातिर मांग के लाई है यू। कहे बाबू कि पतोहिया हमरे बिटियन के अब हुसिया है कि काहे पूरा खाई लिया हो रही है। तहार कोई चालाकिया हम समझित बाटे जानियो, कम्मे नहीं हो तू। देख मोटकी, कम्मे त ते नहीं है ये। हाँ, हाँ, ई बतिया सही बाटे, हम जान बूझ के गए बाटेन मांग के लाए हैं कि हमरे बिटियावा के अंट संट ना तन्हरे बोले। वाह सासू अम्मा वाह, बिटियावा बिटिया हुआ पतोहिया पतोह नहीं हुए, हाँ? हाँ, पतोहिया का हम अपने कोखी जन्म दिया हन पतोहिया निके, पतोहिया जाए भाड़ मा, हमार बिटिया हमरे लिए कुल हुए कुल। कही त बाटे सासू अम्मा, हमरे हंसिया आवत।